या कि नहीं? और भाई, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। और का हाल है? सब ठीक है यार। आज तो अपने ही चुनाव है यार। हाँ भैया, चुनाव तो है। कौन चलता है? पूरब में चलता है। अरे यार, दिशा ना पूछा था यार, तो यार, मतलब, वोटवा देता है। अच्छा, ये कहा ना। दिशा बता, बता है। अरे, वोटवा नहीं, उनका देता ही। के का? मोदी का। मोदी देता है? कुछ पाया वाया का उनसे? पाए तो ना ने, तू कितना देबे? हम खरीदे निकरा ही। अच्छा, लावा दे फिर। ईमान चला, अगर हमको वोट तो दे देबे ना, तो हम वोटवा केहू देब ना। अच्छा। मैं नोट करा के ले चले चीर के बहा देब। केहू जीतबे नहीं करी, रही हूँ नहीं। देखा तू देता है, लेकिन हम दूसरे के खिलाफ पार्टी से निकला ही ना। अच्छा। कमो हमका करे के पड़ता है। तब हो कितना दे देबे? दारू रुपये थे। 65 के दाम दे। पिए था दारू ने? हाँ। अरे यार, तोका नहवा देब यार, कितना दारू पिया दे, वैसे देखा था, लोट गया था। लेकिन जानता सब हमरे कहे महा भयवा। अच्छा। हाँ। अरे, हमरे पास औरो वोट है। और है? तब वो कै वोट होए? हो ये तब वो चार छठी। चार 75 के हिसाब जोड़ के इनके दे दीन जाए ने। दे दे। वही मारा वहीं, फिर ओकर बाद चुनाव बाद वो लेते हैं ना ही, बढ़िया है। तो आवा फिर साइड में आवा। साइड में आवे के ना है। तो नमूना लिखाए दे फिर ना, हम भरोसा क्यों ना करी भाई, पलटत हैं दूसरे बहुत, दारू पिए के बाद भुला गया वैसा। लिखा हो, लिखा। भैया, नाम लिखा। का है? नाम लिखा। का है, नाम बताओ भैया। लिखा आजाद। आजाद। चला, आजाद हो गया। शहजाद। शहजाद। करीम। करीम। कावा क्रीम? भाई, हम बोरो प्लस क्रीम के नाम जी लगाओ, मनई के नाम लिखाओ, तुम जानते फर्जी नाम लिखावत है। नहीं भैया, इस तरह चुनाव लूटा था भैया, लूट लिए। भैया, एक ही बिरादर है नहीं। तो ये क्रीम उरीम के का नाम है यार? करीम, करीम भाई। करीम भाई। भाई लगा देना भाई, भाई, आई जी, तुम क्रीम ही माई। लिखा। लिखा? चार वोट होई गए? चार वोट होई गए। एक और लिखा। शहजाद। शहजाद। जबरदस्ती नाम जिन जोड़े जे घरे में होए तबे। पाँचे वोट बा भैया, हम लग छठी है। छह जने है। हाँ। हाँ। अरे अपना नाम बता दो, तो लिख देते हैं। तो विक्रम लिख। विक्रम। छह पंचे 80 रुपये इनके दे दे। दे दे। हैं? दे दे। चला, आज ये बुथवा पा गए हैं। ठीक है। बुथवा पा गए, ये साइड गया जब है, काम हो गई है। ठीक है। चला, ठीक है, फिर चलते ही जान ले, बदले के नाने नाम नोट कर ले, तब मिले। ठीक है भैया। हाँ, जहाँ कहा वहीं रहबे। ठीक है भैया। नहवा देब एकदम। ठीक है। नमस्कार, चलते हैं। नमस्कार। चलो। और भैया, का हाल है हो? ठीक है भैया। फिर काम वाम लगवा दे यार, मकान उकान बनता है? मकान बनता है। और ठीक ठाक है? हाँ, बढ़िया, बढ़िया है। हाँ, तो चुनाव है अपने ही है। हाँ, चुनाव तो है। तो वोट वोट केका देता है? हमार मर्जी, जेकर मर्जी थी। ये तो कौनो बात ना हुआ यार, जेकर मर्जी है, बतावा यार, हमहू भागी ने। हमार मर्जी, जेकर मर्जी है, मर्जी। तू के को जिंदा है? हमरे कह दे दे वोट। हमका दे दे। वो कैसे? तू जेका वोटवा देता है, कुछ देता है तो का? नहीं, हम तो ना देता। पैसा कभी ना देता है ना? ना, नहीं। कि हम तोका पैसा देते हैं। हाँ। लेकिन कुछ ना हो दीन है माड़ा मोटा। हाँ, तो कुल से रिश्वत लेके टहरता है। हाँ, हाँ, ले नहीं। ज्यादा तो नमक दे हुई है, 100-50 दे हुई है। ना, बोतल दीन हम बस। दारू पी बिक गया है, दे तो है मर्दवा भला करे। अरे, हम तोका पैसा देते ही यार, रुपये हजार हजार के लिए जानता है। हाँ। बहुत रुपये के मार दे ही, लेकिन जान ले, तोहिन से बेसी बचा रहे, जौन तोका देही ना ही। अच्छा। हाँ, तोहू दे देते रुपये। अच्छा। लेकिन पगला जिन, दुनिया कुल वोट बांटा जिन, समझे? हाँ। हम इनके दे। हाँ। हाँ। देत हो तो बताओ, हम पैसा कौड़ी तोका फिर दी। कितना देबे? कई वोट होए तोरे घरे में? अरे भाई, तीन चार वोट है। तीन चार वोट? हाँ, हाँ। तोका एक बोतल दे है ना? हाँ, एक बोतल। जय जने हम तय बोतल देते ही। ठीक है। चार जने हैं ना, चार बोतल। और? चार बोतल दे देते ही। हाँ, और? लेकिन ये जान ले पलटे जिन। अब पैसा ले ले थोड़ा था। अरे, गोसो चाहिए ना। गोस देखा हम लायक बांटम ना, ओके पैसा दे दी। अपन लायक मने खा ले, देखा हम अंडित पंडित आदमी यही, देखा हम इमा रहित ना है, गोसे मछरी में। अच्छा। लेकिन तू सबे शौकीन आदमी है, खाया, ठीक है, लेकिन वो तो हमका दे। हाँ। ठीक है। वो तो यार हमका दे दे यार, सोचत है यार, प्रधानमंत्री हम लोग के यहाँ देखा थे। इसमें बताओ मैं। अरे यार, तो कैसे भुला? नहीं, बाद में जैसे ना आवत आई, ऐसे ना आऊ। बाद में वोट लेगा तो यहाँ आइए घरे तक के। कल के लेक हो तो, देख हो तो। पता नहीं चला कहाँ बाटा, कहाँ ना। भैया, दोबारा काम करवावे बरे काहीं के न पड़े। अच्छा। वो काम कइ देब, वो विकास कइ देब ना, तोका कहाँ पड़बे नहीं करे। तो हमार काम देख के ना दोबारा फिर हमन के देबे। मजाक मजाक ना करते। ठीक है, आपको देख लेते हैं अबकी बारी। अच्छा, अपन नौना नोट करवा दे, जने यहाँ। हाँ? नौना, नौना बता देबे। खरबोटी। खरबोटी। सही चुप गए, लिखत लिखत देखा था, कुछ खा लिया था यार। अरे यार, सब पैसा ले हैं यहाँ भैया। चला, खरबोटी और। और खरबोटी हो गया ना? हाँ। पाड़े हो गया। जात ओत के नाम ना पूछत है यार। उनका नाम है पाड़े है। नाम है यार। हाँ, नाम है पाड़े है। चला, पाड़े हो गए। बाईजू पाड़े। बाईजू पाड़े। हाँ। हाँ, तीन हो गए। एक और क्या है? पवन प्लम्बर हो गए। पवन प्लम्बर। और क्या है? और है, फिर बताओ। अरे, जितना ऑटो बढ़ाबो, उतना पैसो बढ़ा देबो। हाँ। अरे ना, अपने घर कौन, मतलब, दो चार साथी संघाती उनहु के लिखा दे, मतलब, अपने अंडर में लेहे रहा, बटोरे रहा इसे। तो ना, जितना ऑटो बढ़ाओ, उतना बैलेंसो बढ़ावत है तो आए मने। अच्छा। हाँ, और बढ़ावा का दो जने का। नारायण बिजली वाले। नारायण बिजली वाले आज यहीं तोरे कहे कि ना बदले नहीं चाहिए। आज ही, आज ही। हाँ, ना पता लगे भाग गया है। हे भाई, हे भाई, हे भाई, हे भाई, हे भाई। हे भाई, अरे ई फोड़नी है ने, इनका नाम ऐसे लिखावत हाँ, सब हमरे लगा कर रहे ने, कुछ दिहे हुए हैं ना, इनके चक्कर में रहा जिन। कहो। हाँ, ये दिहे हुए हैं ना कुछ। भैया यार, तू एकरे बारे में ना भाई, तो पाए ना है बे, तोका पैसा कभी ना दे ही। ए घरे घरे ऐसे जात हाँ, कहत हाँ, कुछ मिले उले ना, तोका हम बता देते ही साफ साफ। हाँ। ठीक है, आगे तोहार मर्जी है तय। एक बात कही, सुना, हमार पहले बात सुना। तू चाहे वोट दे, चाहे मेरे ठेहुने जिन दे, समझे, लेकिन तू दूसरे भड़कावे वाले ना हो यार। अच्छा। बात क्या है? अच्छा। अगला जौन जैसे करता है, ओको करे दिया। अरे ते हमरे पक्ष में है यार, ये हमरे पक्ष में है। तो वैसे तू जाए कुल कहबे? और का? अरे का थोड़ा और बढ़ा के दे दे यार तू, हमरे के बढ़ा के दे दे तू। चला, मिल जाए, संतोष करे रहा। हाँ, मिल जाए, मिल जाए। लेकिन ऐसे मनई के जिन भड़कावा ना है, तब जानता है, इलेक्शन एकदम आज चुनाव आते हैं, आज इनके दिन तू सब चेक करता है, चेक करता है। चला। वोटवा एक दान देवा दे होते, बाद में कह दे होते हैं। हाँ। चला, ठीक है, ना दे यार, 500 और दे दे। चला, ले ले, हाँ। ले ले, हाँ। तू इनके सब चक्कर ऐसे ढेर जने ही हैं। अबे, ऐसे ढेर जने ही हैं, लेकिन क्यों बहकाए माया जिन भाई नहीं जानता है। हाँ। पैसा का बेकार भर फिर जान ले, फिर ओकर चौगुना ओ भाई, मानत ना बाटे ना। के? नहीं। और माने जिन माने। हाँ। तू ही 10-12 वोट देवा दे, जाए दे, दू ठे वोट का देवा बता, वही मारे हैं, चूनी। चला, ठीक है, जा फिर देख ले। हाँ, जा। जा। जा, तू कुछ मिले ना, तू कुछ ना पाओगे, देख ले। जा तू। हम ही बिना आए हैं, तोका हम खास के बताओ, ससुर की। चला होता। चला होता ही है। और भाई फरुखत में छितरा गया, जान। कैसे मार देबे आप? भाई, इनके बगजिन दे भाई, वो तो बता देते, भले तोरे अंडर में है। अरे, तो हम कहा थे, तू कैसे हाथ लगा के दिखावा? अरे, तो हमरे बा या। हम इनका कहीं जा रोक ला। ससुर की नाती ही आया, ये मनई भड़कावे, दोबारा मुँह लौट के आज ना जान ला, फिर तोहार लाशी गुजरा देबी। भैया, यार जानता है, आज हम बहुते तोका पैसे मिल जाए, इन्हें सारे चक्कर में ना रहे। ऐसे 20 जने आई हैं भड़कावे वाले, जानता है, लेकिन तू भड़किया जिन। ओका जितना कहे तो कहा जो ठीक है, मिले के चाहिए हमका। हाँ, मिले। तू आया, वोटवा दे, बहरवा हुई खड़ा रहा, अपनी पैसवा ले, जब हम चला जाए यार। ठीक है, ठीक। लेकिन वोट दे देबे तब। नहीं, नहीं, दे क्या? ले जाए मोबाइल। बटन दाबे से पहले फोटो खींच लिया, हम देखत रही ना, तो दे दे दूसरे को, ओकर बाद आके हम जी पैसा ले। नहीं, नहीं, ठीक। हमका प्रूफ दिखाओगे तब। ठीक है, ठीक है। ठीक है ना? ठीक है, ठीक है। चलता ही, इलेक्शन 20 जने नहीं है, क्यों चक्कर में आया जिन। ठीक है। इनका ससुर का मोटवा होते तब बताई थी। ठीक है, ठीक है। मोटवा हो जाए तो इनका।